नहीं लागत है यार। जियो हेल्पलाइन नंबर, यह है नंबरवा। जाए तब तो कंफर्म हुए, हमार बैलेंस काट लेते हैं रोज रोज, हम बहुत गुस्सा लागत है इनके ऊपर। गए तो घंटिया जानो, गए, उठाओ हाली, उठाओ तो। अरे, ऐसे उठाओ हाली, टू टू करत है। जात तो ही घंटिया बेला जात ही उठाए ले तब जानो। यहाँ खेते में नेटवर्क नहीं है, इनसे पहले पूछी नेटवर्क का है। अरे, हमरे दोस्त के फोन आवत है वो। हेलो। हाँ, हेलो। हेलो। हाँ, जियो कंपनी। हाँ, बताओ भैया। अरे, हमरे मोबाइलिया में नेटवर्कवा काहे नहीं आवत है? नेटवर्कवा ना आवत है? हाँ, हाँ, यही नंबर पे चलाइत है हमरे नंबर। अरे, मौसमवा तो ही खराब होइ गा रहा, और वो चढ़े हैं, का बोलते, टवरवा पहिन चढ़े हैं दुई जने। तो हमरे यहाँ मौसम तो सही है। ए नितिन, देखो ते उनके, हमरे दोस्त वाले उपहारिया ते सही करो करवा। अरे यार, हमरे सामने तय भर झूठे है, नितिन नितिन करत हो, हमरे यहाँ फोन आवत नाहीं है, पता नहीं का करत हो। अपने हैं लड़कवे से बताई दिया है, सही करे दिए थे भैया, अब आई जाई नेटवर्कवा तोहार। तो हम बंद कर देबे, ज्यादा बहुत ई हमें राग न बताओ, ई हमार 15 दिन से नेटवर्क नहीं आवत है और रोज रोज तू जब फोन करे तो नितिन, नितिन, यह कह देत हो। नहीं, नहीं, बंद ना करो, अगर कोनो समस्या हो तो बताओ, हम जुड़ते हल कराई थे आपके काम। समस्या, 15 दिन से रोज समस्या है, कौन समस्या तू हल करवई हो हमार? कहाँ बना है, ये बताओ पहले। अरे घर नाई है, हवेली है, हम हवेली में बैठे हैं इस समय। हवेली है तो हवेली के छत के ऊपर जावा करो, हुआँ से नेटवर्क आवत है तो हवेलिया कयू बना हुई छत तो ऊपर तक के, हुआँ से फंस जात ही। ससुरी के हैं ना, हम वहाँ 8 मंजिल के ऊपर खड़े हैं, ये नेटवर्क में नहीं है, पता नहीं का कहत हो। आज तो नेटवर्क नहीं है, और बाकी और लड़का हमार चढ़ा है नितिनवा और बिपिनवा दोनों मिला। अब यार बिल्कुल वह है यार, वहाँ ऑफिस में बैठे हो, अपना वहाँ एसी के हवा खात हो, और हम यहाँ घामे में हैं, छत के ऊपर खड़ा है, 5 मंजिल, 8 मंजिल के ऊपर, और यहाँ हम नेटवर्क मिलाई ले, हम मोबाइल ऐसे ऐसे करी था, ऐसे ऐसे करी था, दिखाते नहीं है का? अरे, एक मंजिल नीचे आई जाओ, तब तोहार नेटवर्कवा आई जाई, ठीक है? 8 मंजिल ऊपर ना जाओ, नहीं तो ज्यादा ऊपर हो जाई तो दिक्कत हो जाई, ठीक है? ज्यादा ऊपर चले जाओ। हमरे में अब 5 घंटा के बाद में अगर नेटवर्क ना आएगा तो जान लो कि हम सिम तूर बहाए देबे, तो तुम जान लो। नहीं भैया, सिम ना तूरो, ठीक है, नेटवर्कवा आई जाई आपके, 5 से 8 घंटा लाग जाए, लेकिन आई जाए नेटवर्कवा। ए, यार जियो केयर, पता नहीं कौन यार जियो केयर है तो यार, हमारे समझ नहीं आवत है। एक 15 दिन से रोज रोज कंप्लेन के ऊपर कंप्लेन, कंप्लेन के ऊपर कंप्लेन। का जी का करत हो तोहार कंपनी जियो के, का करती है? हम उनका नंबर दे अपने मालिक का। अरे सुनो, सुनो भाई, एक ठो ते फोन आई गा है, रुके रो, काटो ना। हेलो, हाँ भैया, भैया नमस्कार, नमस्कार। नहीं, नहीं, ऑफिसिया, जियो ऑफिसिया में रहन। अच्छा, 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 ठीक है, करवाए दी थे, लड़का है ऊपर चढ़ा है। ठीक, ठीक भैया। तो काट के का करते, वो काटबो नहीं की से होल्ड किया है यार। कौन मेर जियो कंपनी है, हमारे समझ में नहीं आवत है, हम पे चाहे वोडा वोडा ना चालू करवावे पड़ी। हाँ भैया, बोलो, बोलो। और ना ही एक ठो जरूरी फोन आई गा रहा। तो हेलो, हेलो कह के तो काट दियो, होल्ड के दियो फोन में। थोड़ा बहुत जरूरी फोन आवा रहा, तो नहीं पाया। अब रिसियात काहे को भैया, तनी भरे टाइम। ये हम अंबानी के फोन नहीं रिसीव करे हो, तू हम बतावत हो कि हम यहाँ तोहरे चक्कर में है, हमार फोन नहीं रिसीव हुआ। अंबानी हमारे चक्कर में है, वहाँ फोन लगा लगा रहा था। अंबानी के फोनवा आवा रहा तोहरे लगा, हमरो लगा करत रहे, लेकिन हमहू ते बिजी रहन ज्यादा, तो हमहू नहीं उठाए पाए ना। तो तोहरे पास काहे करत रहे, वही नेटवर्क नहीं रहा, वही यही से करत रहे, वही तोहार काजी को जियो के कंपनी ना है। दिक्कत कुछ ना आए रहा, एक ठो जनरेटर में तेल कम हो गया रहा, और तेलवा जुड़ते गवा लड़कवा लावे, लेकिन तब तक भरे में यहाँ उ हो जात है, रिजर्व हो जात है। तो एक काम करो, अंबानी हमार दोस्त हैं, यही लिए हम जियो के चलाइत है। और जहिया नेटवर्क हम आज 5 घंटे के बाद जो कोई नेटवर्क ना आएगा तो हम अंबानी का भूल जाब और तुहू का भूल जाब, तोहार जियो कंपनी का भूल जाब। कुछ भी हुए, लेकिन अंबानी से शिकायत ना करो कि हाँ नेटवर्क नाई है, नाई तो वही कहिहैं कि हमरे हियाँ सब लड़के जौन ऑफिस में रखे हैं, ये सब सही से काम नाई करत हैं। और तेल खतम होइ गया, तेलवा हम मंगवाई लिया है, गवा है लड़का गाड़ी का पिकअप पर लिहा आवत है। अब डाली थे, जुड़ते जनरेटर चालू करी थे, तैसे आई जाई आपके। हम अंबानी से बताएं तो नहीं है, लेकिन जो कहूँ अब 5 घंटे के बाद में हमारे में नेटवर्क नहीं आएगा भैया, तो हम जान लो तोहार नौकरी चाट ले, हम जान लो। नहीं है, 5 घंटा का तो बस 2 घंटा में लिहा ले वहाँ, और 5 जीबी वाला तुम्हें दे देबे, 5G। यार, 5 जीबी का हमें यार, तू 1 जीबी दे यार, नेटवर्क आवे पहले बतिया हो यार, बम्बई फोन में लगावत रहा मौसी के लिए, हमारा फोन नहीं जाता है यार, तू बहुत परेशान कर दिया यार। अरे भैया, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, आई जाई आपके नेटवर्क, आई जाई, अब आई जाई, थोड़ी देर में आवत है, परेशान ना हो। हम और नितिन चढ़े हैं ऊपर, बाकी और तेल आइगा हुई, आइगा तेल आइगा है भैया। हाँ भाई, तो यार, तेल हमें यार, तेल के, तेल, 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 हम तेल से का मतलब, हम यार हर महीना रिचार्ज करवाए थे, 239 रुपया तो सट से ले लेता हो, तब तो नहीं कहते हो तेल नहीं, तेल नहीं। हम तो कोनो वही जब 30 दिन के रहा, 30 दिन के वैलिडिटी में 28 दिन, अब तो 26 दिन दिए लगे हैं। अरे रुपयो तो कम कर दिया है, वहन गुस्सा होए वाली कौन बात है? तेल वेल जानते हो कितना महंगा होइ गया है, और वहन जनरेटरों में यहाँ तेलवा बहुत पियत है, 10 लीटर। हम यहाँ करी बार बार, हम यहाँ कंप्लेन नहीं करी, हम दूसर ले लेबे मोबाइल और दूसर से फूर फूर के बहा देबे हम। और हम अंबानी से बतावे ना देबे, अंबानी हमारे यार लंगोटिया यार हैं यार, उनसे हम ये सब बात बताइबे। अंबानी से ना बताओ, आपकी समस्या तुरंत हल होत है। और हमें लागे लड़का कहीं हम सीधा आपके डायरेक्ट आपके ऊपर जाई थे करवाए दी थे कि वो इतना तेज नेटवर्क चला जाए कि तोहर मोबाइल वोबाइल सब मतलब दगे ना, लेकिन का बोलते बहुत तेज चले लागे। ठीक, तो फिर हम फोन रखे थे, हमें बहुत काम है। ये अपना फाइल रखे हैं, सब फाइल हमें सेट कर रखे हैं हमारे ऑफिस में। अबे सब बंदे लोग आवत हैं, काम करे के जाते हैं, सब अधिकारी लोग आवे लागे हैं। ये काम करो कि हमार नेटवर्क आवे चाहिए बस, और कुछ नहीं जाते हैं। ठीक है भैया, हमरो हियाँ लड़के आवत हैं, अब का बोलते हैं ऑफिस में यहाँ सब कंप्यूटर चालू करे के है, और हमहू चली थे दुकान पर। ठीक है, जाओ, जाओ, तू दुकान पे जाओ, हम यहाँ अंबानी आवे वाले हैं, अंबानी के यहाँ बैठक है, थोड़ा आगे एक ठो पार्टी में जाए थे, चली। और ये है ना, पीछे ये है ना, हम जाए थे, आवे वाला है। ठीक, ठीक भैया, ठीक है, ठीक है, नमस्ते। लेकिन हमारे नेटवर्क आ जाए चाहिए आज 4-5 घंटा में, 2 घंटा के बाद ले, 2 घंटा के बाद ना आई तो हम सिम टूट बहा देबे। तो तोहरे पहियन सबके नेटवर्क को बंद करके डायरेक्ट एक पेज तोड़ लगवाए देबे। और उसके बाद में यहाँ मोबाइल वोबाइल ते चार्ज करे रहे हो, नहीं तो पता लागे भैया कहूँ दगो, मतलब दगी ना, लेकिन दगो ना जाए। अब कुछ करो, हम ऐसे नहीं बंद करना। हाँ, ठीक है। ठीक। ए नितिन, ते जोड़ दे। देख सकता। नितिन, अरे ते उनके राम बाबू वाले कॉमेडी वाले के पास ते उ जोड़ दिए तू तरवा, ते उनके फेसवा ते तेज होइ जाए। उनके यहाँ नेटवर्क तनको भर नहीं जात है। और यह मेर जोड़ो कि डायरेक्ट हुए चला जाए और बीच में कहूँ दहिने बाएं ना हुए। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, ठीक, ठीक, जोड़ के आओ, जोड़ के आओ।